मैं भूरेलाल यादव, यूट्यूबर, आप लोगों का स्वागत करता हूँ। सबके बताए से दिखाए कि हम लोग जा रहे हैं हाँ, जा रहे हैं सब मेला देखने। संगम में। आप लोग को वीडियो बनाएंगे तो डालेंगे। डालेंगे आप लोगों को वीडियो बनाएंगे। संगम से, संगम जा रहे हैं, वीडियो बना के डालेंगे, आप लोग देखिएगा, देखना। बहुत सारा सपोर्ट कीजिएगा। हाँ, और प्यार आशीर्वाद दुलार दीजिएगा। आशीर्वाद दुलार दीजिएगा। ये देखिए, आज के लिए लाइव हम 12:30 बजे नहीं आए थे, क्योंकि इन्हीं के पास आना था, तो इसीलिए नहीं आए थे। मेरे लिए गुड़ की जलेबी, हाँ, हाँ, कालू भैया, गुड़ की जलेबी जरूर लाएंगे, आप परेशान मत हो। कालू के हो, देखी ना। हमारे गाँव का। अच्छा। हाँ, कालू भैया, जरूर लाएंगे गुड़ की जलेबी, आप परेशान मत होइए। आए क्या हुआ? चढ़ली जवानिया हो, चमचमा चमक से, सोनवा कई पानी चढ़। अरे हमरा का छोड़बा नाही, ओकरा का छोड़ दा। अरे हमरे राजा सावत से नाता जोड़ दा। अरे हमरे राजा सावत से नाता जोड़ दा। हे सावत से नाता तोड़ दा, सावत से नाता तोड़ दा। अरे हमरे राजा सावत से नाता तोड़ दा। अरे हमरे सूरज जी गाना कितना अच्छा गावत है ना, आप लोग सुनिए, देखिए कितना बढ़िया गाना गाते हैं, डांस। नजारा है जी। अरे नजारा, अबे तोहे कनिका हम लिया आई है, देख ले। ओ, छौकी, छौकी है। छौकी। कहो भैया। छौकी। छौकी बघार के खा। छौकी, छौकी, उड़ा में डराए के छौंक दे, वहाँ बैठे। हम जा रहे हैं मेला। ये देखिए, भोरेलाल को कहाँ 200 रुपये सवारी? भोरेलाल यादव। अरे, 10 रुपये जो बहुत वायरल है। बहुत वायरल। कैसे हमसे एक रवैया है? हमका पता है रवैया, सब नहीं आता। वो आश्रम में आए हैं ना। अच्छा, अच्छा, आश्रम के लिए ना। ला, हम डुबकी मार ले। हाँ, ये सही। अरे भैया, अब वहाँ गाड़िया चली जाए, गंगा में रोक जाए। देखा जाए। अरे, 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 ना भैया, रोक देता। सोहम आश्रम ही है नो। हाँ, हाँ, भागवत करावत। हमरे सबके तरफ आज। यही भागवत करावत। के? अरे, नहीं, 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 आई है। हमरे तरफ बा। अब यही जिनका हमरे तरफ से आओ, इतनी भारी नदी बा, ये बताओ। नदी ना है, गंगा मैया। गंगा मैया। इतनी भारी नदी कतन होई? गंगा मैया है, नदी ना। देखा, काल गान है ना, गंगा जी। देखिए, संगम आए हैं, संगम आप लोग को दिखा रहे हैं। दिखाइए, दिखाइए। ये गंगा मैया को देखिए, संगम। हाँ, दोस्तों, गंगा मैया। गंगा मैया की जय। अरे, दिखावा। देखिए दोस्तों, इधर गंगा मैया का नजारा। गाय कितना हगवा। संगम मेला जा रहे हैं, वहीं पे आप लोग को दिखाएंगे, देखिएगा मेले का नजारा। अच्छा, मिलोगे लाभ ना? हाँ। तब इन तो पौड़ के जाए के पड़े। पौड़ के आवत है? ना। ना पौड़बू? एक नंबर पुल पकड़िएगा और सीधा वो संगम निकल जाएगी इधर। हाँ। ये जना नहीं हम बैठ जाए। जानी। ए, नाव के भाड़ा कितना पता बा? भाई, भाई। इनका के बतावे? या समय माघ मेला में 1000 रुपया। भाई, भाई। हाँ? 500 एक जन के। अरे, भाई। बतावत है। अरे, राम, राम। 500 रुपया। हाँ, भैया, यहाँ फोन बना रहा है, अरे, अरे, हमारी लाइव में आपका मोस्ट welcome है। हम लोग जा रहे हैं संगम, संगम आए हैं मेला। और ये देखिए, आज जौनपुर के है ना, जौनपुर के भोरेलाल भैया भी आए हैं। हेलो दोस्तों, नमस्ते, राधे राधे। हम भी भाभी जी का सपोर्ट कीजिए दोस्तों, और नए हो तो सब्सक्राइब कीजिए, पुराने हो तो लाइक कीजिए और सपोर्ट कीजिए। दोस्तों, हेलो, हाली हाली जुड़ जाइए प्लीज, आप लोगों से विनती है। जल्दी आइए, आप लोग। कोई जुड़ नहीं रहा है। नजारा दिखाते हैं महाकुंभ। जुड़िए। प्रयागराज संगम महाकुंभ का मेले का नजारा दिखाते हैं। भाभी जी के यहाँ पे सारे लोग आ चुके हैं, सब गंगा मैया स्नान करने आए हैं। हम लोग भी जा रहे हैं वही मेला घूमने के लिए। आप लोग भोरेलाल भैया का तो डांस देखे ही होंगे, कितना अच्छा। कितना अच्छा डांस करते हैं भैया। क्या बोला? अरे मोरी भाई दे। ले भैया तू, हम पैसे से दे के रहे। मोबाइल है मैं अपन थैला। अब उतरा। उतरा खोई? इनके रास्ते में 10-10 रुपये लेता है। 20 और दे दें तो हम दे दें। हला, लइ बिया। लड़का आए थे ना? हाँ। हे। बंद कर दे, जानो लड़के आए जाएंगे छोटे। आगे करब, घुमाई दे। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसे हैं? हम लाइव में आप सभी का स्वागत है दोस्तों। हमारी दीदी हमारे साथ आज हैं। ये भाभी, वीडियो बनाई जाए, जानू। तेरे लाइव में थोड़ा बहुत आ जाते हैं सब जने कुछ कुछ। सबके ले लो ना। भैया कहाँ है? सब जुड़ा जल्दी जल्दी। ये खुशी, बस जुड़ा। ये गाना चालू करे हैं, गाना चालू करे। पछवा है।